हे बुढ़वा, उठ। का है भैया? उठ। बहुत रंगदार बनत है, ये बटनिया दबाई दिया, बस तुरंत निपट जाबे। और सबसे ज्यादा डेरी है चोरवन से नाहीं लागत। हाँ। हमरे इलकवा में यहाँ डाकू आए गए हैं कहूँ से। सरदार, काहे इतना गुस्सा में हिया हो? कोनो बात होई गा है का? खदेरुआ रे। हाँ सरकार। सभा कहाँ है? सभा कहाँ रह गए रे खदेरुआ? हमें नाय पता है सरकार, आज फोनो नाय किहिस। यही से तोका हम दहिना हाथ आपन बनाए हन। अरे, समझ में ना आवत है। फोन लगाई थे सरकार, फोन लगाई थे, पता नाय कहाँ रहि गा। लगाओ, तुरंत फोन लगाओ। हेलो, हाँ साहब, हाँ। अरे जल्दी आओ भैया, नाहीं तो अब हियाँ परलय आई जाई। सरदार बहुत तेज गुस्सान है। 2 मिनट में बताओ, 2 मिनट में। 2 मिनट में आओ, 2 मिनट में। ठीक, ठीक, आवत है सरदार। ए खदेरुआ, ते कहा थे कि तोहरे ना रहे के बाद हम सरदार बनब, तो ऐसे बनबे? जब तोका ऊ नाहीं डरात है, तो गाँव वालन का कैसे डरवाई लिया थे? डरात है, आज आए तो अब्बे डांटे दीत है। डांटे दीत है, डांटे दीत है, समझ में ना आवत है। बैठो सरदार, बैठो। बैठो, दिमाग हमार खराब है। 2 मिनट होइगा, अभी आवा नहीं। अरे बैठो। मतलब इतना कीमत ना है तोहरा, हैं? आवत हो, बैठ जाओ, गुस्सा शांत कर लो थोड़ा। गुस्सा हमार तब तक ना शांत होए जब तक काम ना होए। एक्को काम नाहीं भा है आज। जय भवानी सरदार। जय भवानी, जय भवानी। कहाँ रह गए रहे हो? अरे खाना खाए में थोड़ा देर होइ गा रहा। तो इतना लेट खाना खाए में लागत है? हम बताए कि 7 बजे हियाँ पहुँचे क है। वो बात ये है ना, हाँ। सरदार, कि सिलेंडरवा खतम होइ गा रहा, यही लिए लेट होइ गा रहा। तो चूल्हा पे खाना बनाए खाए का होते हो? हाँ, तो चूल्हा बनाई ना, टाइम लागत है चूल्हा पे यहाँ। इतना टाइम नहीं लागत है, उ कुल हम नहीं समझे थे, ठीक है? अरे वर्दी तोहार कहाँ है हो? अरे सरदार, अब का बताई, वर्दी हमार मेहररुआ, वही तो खनवा बनाई सी वर्दी से हमरे जला के। वर्दी बार दियो, बार दियो वर्दी। अरे अब का बताई, मेहरारू ही जनतो है कौन में दिमाग हो। देख लियो। अब तू ही देखो सरदार, दाग दियो, हम तो कही थे मर जाए सर। दाग नहीं, अरे, इधर आओ, अरे इधर। सर, अरे सर, अब कल ये तो सुनवाई। मतलब तुम समझा नहीं पा रहे हो? हाँ? समझा नहीं पा रहे हो अपने मेहरारू के? अरे अब मेहरारू है, कहाँ ओका समझाई भैया? दिमाग खराब है। अब की गलती ना हो आइंदा दोबारा हमसे। अब सरदार बताइए। देखो सरदार, ऐसा बात है ना कि गैस के बहुत किल्लत चलत है। हाँ, किल्लत तो चलत है। जब गैस ना रही तब टाइम से कहाँ आए पे ये काम है पे यहाँ का बताई दो, हम पहले गैस के व्यवस्था करवाओ। हाँ, बिल्कुल सही बात है, सही बात बताओ। तो व्यवस्था का करे क है, जाओ डाका मारो गैस का। तो अकेले हमरे सब मारी, अब मेन अपना है, जब आगे चलबो तब तो हो पाई सरदार। हाँ, तो हम चली थे साथे। चलो। चलो, हाँ, चलो। चलो, चलो। जय महाकाल। जय महाकाल। का करे बलाए हो काका? अरे बलायन ऐसे है कि घरे रोज काड़ा जात हो, ये इतना चोर उधियान है, और घरे सिलेंडर उलेंडर जौन आपन रखे हो, मून ताई के रखे हो, कंडा लकड़ी सब का चोरावा जात है, ऐसा ही जानत हो। हाँ। चोर खूब उधियान है। हाँ। या भौजाई के जानत हो, पतिलिए उठाए लेगे। भौजाई के पतिलिए उठाए लेगे? हाँ। और अब जानत ही, उ एतना सोए बेधड़क कि सोए जाओ, चाहे जे गटई काट लेके चला जाए। तब भैया, आजकल चीज गहना के कम चोरी होत है, गैस सिलेंडरवा ज्यादा चोरावत है चोरवा। अरे हीरा मोती लादेन रहत है, जौन तोहार चोराए लेके जइहैं। गैस सिलेंडर महंगा है, मिलत ना है, दिन भर लाइन लगावे के पड़त है। तब भैया, रखावे के पड़त है, ऐसे तो बहुत चोर उधियान है। या देखत ही, ये सब बैठा है, मुजरान है, काहे घर से भगाए दिन के रहा, सिलेंडर भरा हो गया रहा, तो वहाँ सिलेंडर लाइन में लगाया है, आए हैं, यहाँ सत्यारे बैठा है। काका, पीछे भी हवलदार आवत। अरे आवे दियो हो, डरायो ना, भाग्यो आग्यो ना, आवे दियो तो बतवाई काव कहत। अरे बाबा, आप लोग के गाँव में जात रहेन हम। आओ, आओ साहब, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है। कौनो काम रहता है? काम? हाँ। अरे तुहें नहीं पता है? हमें का पता है? अरे सरकार अलर्ट जारी करी सी कि गांव गांव में जाओ, सूचना दियो। हाँ। चोरी बहुत होत है। उ तो जनता है नहीं पाए तो इतना आदमी बटोरे रहन इकट्ठा। बाबा, सरकार इतना व्यवस्था न दे पाई कि सबके घरे जाके चोर रखाई, तोरे सबका रखावे पर यही पाए अलर्ट जारी करे आए न है। तो देखो, हमें बताई साहब। हाँ। हम एका नाई कहित कि तू हमार घर रखाओ। हाँ। और नाई सरकार आए घर रखावे भाई। हाँ, हाँ। लेकिन आवाजाही लगाए रहो, नाई बाद में कहबो कि हमरन का सूचना नाई दिहा रहे हो। और तोहरे सबका जब पता है भाई, तो सूचना का देख। और सबसे ज्यादा डेरी है चोरवन से नाई लागत। हाँ। हमरे इलकवा में यहाँ डाकू आए गए हैं कहूँ से, देख नाई मिले आज तक बाबू ना, ना पुलिस है काम ना लागत। तो बचियो, और सबसे ज्यादा इंपॉर्टेंट चीज ई है कि आपन गैस सिलेंडर बचायो, सबसे ज्यादा महंगा वो है और वही सब चोरावत है आजकल। गड्ढा खोद के वही में हंदी दफनाए ओका सिलेंडरवा। नाही, तिजोरी बनवाई लो ओके हत्ती। अरे साहेब, तोरे सबके न्याय हमरन के उतना रुपया थोड़ी है बाबू। अब बाकी दिक्कत ना है साहेब, अपने अपने हिसाब से सब आपन आपन घर देखिहैं। हाँ, तब वही अलर्ट जारी करे आया ना कि अपने अपने हिसाब से देखियो, आप बचत करे, नहीं तो भैया फिर चोरी हो जाए तो उतना केस मुकदमा ना लिख पावा जाए हमरे। अरे ठीक है, दिक्कत ना है, वही पाइन ने सबका इकट्ठा किया है, वही सब समझावत रहन साहेब, अब दिक्कत ना लेव, आप जाओ। ठीक, ठीक। हाँ, जाओ आप। अब तोरे सब जाओ भैया अपने अपने घरे, और जौन बताए ओका याद रखो। ठीक, ठीक। बैठो। जय भवानी। जय भवानी। सरदार, अरे आपो सरदार। हाँ, हाँ। तो सरदार, कहत रहेन, अब प्लान बनाओ जहाँ चले के होए। प्लान जल्दी बनाओ, जल्दी, ठीक है? नहीं तो देखो, टाइम ज्यादा होत है। टाइम ज्यादा होत है? और का? तब जहाँ बताओ, जहाँ चली सरदार, पहले कौने गाँव में चला जाए? सामने गाँव देखात है ना? हाँ, सामने तो देखात है गाँव। यही गाँव में घुसो। यही गाँव में यहाँ ज्यादा माल है। ज्यादा माल है और सबसे ज्यादा ध्यान दियो गैस पे। गैस पर तो ध्यान दिए ही है सरदार। जेवर ओवर पे ज्यादा ध्यान नहीं देखा, अगर सामने आए गए तो लिए भी है, ना कि छोड़ के चला आयो, लेकिन तो गैस पे ज्यादा ध्यान देखा। बिल्कुल ध्यान, एकदम जानो गिद्ध होई जाब, गिद्ध होई ताका करब हम गैस हवे। अगर खाए पिए के आदमी ना पाइन, मरे लागे, तब? तो ऑटोमेटिक है कि चीज गहना बेचे लगिहैं, जब चीज गहना बेचे लगिहैं तो बाजार में यहाँ मिलिहैं जरूर। मिलिहैं जरूर। रास्ता मिल गए, बस बंदूक लगाए का चीज गहना वैसे छोड़ लिया जाए। हाँ, हाँ, ठीक है, वह करे खाए। हाँ। लियो सरदार, बोहनिया होइगा। अबे कहाँ से उठाए लाए? अरे साभा, तू कहाँ से ले आयो? अरे पंडित जी गए रहा, हाँ, पंडित जी गए रहा पिछुआरे, तो हम कहेन लाओ शुरुआत बोहनिया यहीं से कइ दी। ओहो, देखो कितना होनहार बच्चा है ये साभा, सबसे ज्यादा होनहार है। अरे सरकार, पीठ हमार थपथपाओ, ये हमार जूनियर हुए। हर करतूत ना है पीठ थपथपावे वाला, ठीक है? वो देखो गवा है सिलेंडर चुराए लावा। अरे लेकिन सरदार, ई देखेन ना, लेकिन हम सोचेन कि मंदिर के मामला है, रहा तो छोड़ दियो। अब खदरुआ रे, तोका सरदार नाई बनाई, अब सबहू क सरदार बनाई। अरे नाही सरदार, हम्मे सरदार। ते सारे क्रेडिट कुल लइ लिया, साले हम्मे नाई बताए पाइस रहा। तो हम का करी अम्मा? अब ओका ना डांटो, ठीक है? तोहरे बस के बात ना है। अब की जौन चोरी करब, पहला चोरी हम ही करब, देख लियो चाहे। देखब, देखब, सबसे आगे वह रहत है। उठाओ, उठाओ, एका उठाओ। जय भवानी। जय भवानी। भौजाई। का है भैया? हमें लागत है शायद बहुत जबरदस्त रखवारी करत हो। तब का करी, लकड़ी के अंदर रखा है, जानता हो कितना चोरो ध्यान है। वो तो सही बात है भाई, लकड़ियो तो नाहीं ज्यादा। अरे थोर बहुत है, लेकिन काम दियत है भैया। चीज जेवर तो बक्सा में है, बंद कइके धइ देबे। और लकड़ी कंडा कहाँ धरबे? देखो, ई बात हमसे बताए दिहो है, और कोई से ना बताए दिहो कि चीज जेवर बक्सा में यहाँ रख दिया ना। नहीं, बक्सवा सहित गायब होइ जाए भाई। तोहरो घर जान लियो झाल झुंगा में यहाँ है, और हमरो घर झाल झुंगा में यहाँ है। गौवा वाले और तवैस करते हैं, कुल सारे यह कहत है कि बाबूलाल के गर्ज होए तो रखइहैं गौवा। का करी भैया, दिन भर ऐसे लकड़ी कंडा रखावत बीतत है। अरे ठीक है, परेशान ना हो, कुछ दिन के बात है, ओकरे बाद में हम मामला ठंड होइ जाए भाई। पता नहीं कहाँ से चला आए हैं बाहरी, वह जौन ये बहुत परेशान किहा है। तब भैया चोरवे तो ध्यान ही है। और गाँव गढ़ी वाले अपने सारे जे बदनाम रहे, बद रहे एकदम, कि तउवै नहीं करत है, तउवै तो मार जात है जुड़ते भाई, गाँव गढ़ी वाले ठोक बहाए दियत है। अब बाकी दिक्कत ना है भौजाई, रखाओ, हमहू कहन कि तई भर मिल भेटाए ना, हमरो जानत हो बगिये में यहाँ घर है। ठीक है भैया, चला आयो तो। तो ठीक है, बैठो आपन देखो, और का, हमहू चली अपने घरे। हाँ भैया, जाओ, रखाई तो है, का करी, ने लकड़ियो कंडा बहुत चोरी होत है इस साइड। हाँ, बात सही है। अरे, हम ताला मारी आए हैं, लेकिन भरोसा ना है भाई, डाकू कहत है तुम्हें। कुछ आरा औजार लिहा हुई भाई ना। सिलेंडर ज्यादा इसे डकुए चोरावत हैं। अरे, कमन सिलेंडरवा चोरा ले जाए, ताला मारे, लेकिन तलवो सारे खोल सकत हैं। तब उनके सबके पास औजार रहत है। हाँ, तब ठीक है भौजाई, अब हम जाए। हाँ, जाओ। हाँ। ए बाबा, रुको, रुको, रुको। ई बताओ, गउँवा में चोर वोर तो ना आए रहा? अबहीं तक तो ना आए है साहेब। और जौन डकुइयन के बतावत रहे, वह तो ना आए रहा हमला करे? साहेब, आए ना आए रहा। हाँ, हाँ। लेकिन गउँवा कुल लड़का में कहत है ना कि कुछ झलिया मइहाँ देखी ना। अच्छा, अच्छा। हाँ, कुल करिया करिया पहिने रहे जानो। हाँ। हल्ला करे के सोचिन, लेकिन वो कुल गायब होइ गए जब तक। तो तू फोन काहे ना लगायो हमरे पास? अरे वो हम कहन कि अब पकड़ लिया जात, पहले मार लिया जात साहब, तब लगावा जात। अरे मारे का, तू पकड़ के दे दे तो थाना में यहाँ वैसे ओका जेल होइ जात। तो एक काम करो साहब, आपन नंबरवा दे दियो। नंबरवा दे का जरूरत है, 112 पे यहाँ लगाए, तुरंत लागे आओ, तुरंत हम हाजिर होबे। अच्छा। हाँ, तुरंत। तो दिक्कत ना है साहब, अबहीं तक कौनो शनाख्त मिला ना है, जैसे मिला फट दे हम फोन लगाई। तुरंत फोन लगाओ, तुरंत। कौनो दिक्कत ना। ठीक, ठीक। ठीक है, जाओ। दिक्कत होई तो बताए हो, हाँ? ठीक, ठीक, ठीक। सरदार। कहाँ गए रहे खदरुआ? अरे सभवा के चक्कर में यहाँ देर होइगा सरदार। कहाँ गवा? बड़ा हराम, यही जंगलवा में यहाँ चार छह बिटिया आइन ना, लकड़ी बीने। तो? ससुर लाइन मारे लाग। अब बताओ, वह सार डाकू हैं, तो उन्हें कवन जरूरी है प्यार मोहब्बत करे के यहाँ? तो प्यार मोहब्बत तू लोग ना करो, ठीक है? यहाँ प्यार वार नाहीं करे के है, चोरी करो, सिर्फ चोरी। हम नाहीं करीत है। हाँ। अरे वो बहुत कमीना आदमी है। अच्छा। सरदार, एक बात और कान खोल के सुन लियो। बताओ। उ सार देखत नाई है कि कहाँ चोरी करे के है, कहाँ चोरी नाई करे के है। जहाँ आदमी ज्यादा रहत है, उहूँ लप से पहुँच के चोरी कर लियत है, कहियो मरवाए डारी। तब तू डरा डरा चोरी करबो? अरे। जब खुदे डराबो तो चोरी कौन में कर पइबो? तोहरे पास जिगरा नाई है। जिगरा है सरदार, अबकी तहार सरदरिया हम ही खियाइब। तोहरे बस के बात ना है, ओकरे बस के बात है। एक बात बताई सरदार। बताओ, बताओ। अरे वो कहत रहा कि बहुत जल्दी हम सरदार के यहाँ निपटाए के अपना खुद सरदार बने वाले हैं। ओकर ई मजाल? कहत रहा ऐसे। बोलाओ का, कहाँ है? अब्बे अउते होई, उ साला लौंडियाबाज नहीं करेगा। अत्ते साला खाली बात करत है बस। अरे नाई सरदार, हम बहुत काम के आदमी हन। आज तक तू एक्को कांड नाई किए हो। करब सरदार, बहुत जल्दी। कब करबो, कब करबो? वो है। सरकार। का बतवाई थे? सब हो रे। हाँ। तोरी मजाल कि हमें गोली मार देबे? अरे सरदार, हम तुका गोली मारी, कौन कहत है, बताओ मैं? या एक खदरुआ कहत रहा। अरे कब हम कहन गोली मारे को, सरदार का गोली मारब? अरे सरदार, अरे मने तुका गोली मारब? हमार उतना मजाल? तोरे समनवा खाली नाई बोलत है ना, बदिया में सार शेर बनत है, शेर। अरे सरदार, काहे तो भड़कावत है ये हमरे खिलाफ? एका निकाल दे, निकाल दे, दूसर जन का भर लेबे। अरे नहीं सरदार, ऐसा ना करो, हम कुछ नहीं कहे, कसम से भड़कावत है ई। अच्छा, दोनों झगड़ा ना करो, हम जौन कहब उतने भर करे के है। हाँ सरदार। ठीक है? हाँ सरदार। हाँ, वैसे एक परग आगे नहीं चले के है। ना चलो। बिल्कुल। ते सुने न छिनरई भी करत है। अरे बाबा, अरे बाप, ये कौन कह दी भैया? ये कहत रहा। अरे, ये भड़कावत सरदार, अरे हम अरे हम गला दबाई दिया, मर जाबे। अरे गला का दबाई दिया, वो सरदार दाग दियो, दाग दियो, हम तो कही थे। नहीं सरदार, अरे नहीं, अरे हम ये सब कह सके थे छिनरी, कसम से। छोड़ अच्छा। तोहार सौगंध खाई थे कसम से, हम ये सब नहीं कह सके थे हम। सरदार का मारे लाग हो। ए, ज्यादा पे चिदिर बिदिर ना कर, नहीं तो मैं गोली भरा। अरे मर जाबे सारे, दूसरे के मारे से पहले ते मर जाबे। निपट जाबो तुरंत। नहीं, नहीं, कुछ ना करब। कुछ ना करब। हाँ। बिलिया के अगवा आवा करत है लबर लबर। तू लबर लबर का करत हो? हरामी साला। चलो सरदार, अब तू धावा बोला जाए। और बगलिए गौवा है। बगलिए गौवा है, अब कितना ना ई जाई। हम जाब चोरी करे? हाँ, तो का चोरी कइके लइका आओ है? हाँ, इन्हीं भेजो, इन्हीं भेजो, तनी भाई नहीं देखा जाए। हाँ। हैं। ये का हमरे साथे भेज दियो, काहे मतलब हाँ, दोनों इनके साथे ना जब ने हमें लदुआई दे हैं, पक्का। अरे तो अब तनन दोनों झगड़ा करबो आपस में, समझ में ना आत है। तो स्टपनिंग हुए चाहे साथे में सरदार। हाँ, जाओ, दोनों मिला जाओ, लेकिन तो छिनरई ना करे, खाली चोरी करे, चोरी। अपने काम पे, अपने मिशन पे लाग रहे हो। ठीक है, ठीक। ठीक है? सरदार, बिल्कुल। जय भवानी। जय भवानी। जय भवानी। जय भवानी। चलो, चलो। आओ साहब, जल्दी यार। हाँ, हाँ। अरे, कहीं से औजार उजार लेके आयो है? अरे, हमें हल्का लिया था। यह देखा, यह दे रखे हन। बड़ा अंदर रखे रहा तो कहूँ पसीज जाए, गोली ना काम करे तब। हमें चलावे का होते ना है। तो तू का चलावे ना, हमसे सिखो ना। हाँ, तो सरदार सिखाई दियो ना। देखो। हाँ। ऐसे लगाओ निशाना। हाँ, ऐसे लगाए निशाना। ओकरे बाद में यहाँ ऐसा, अरे हमें ना मार दे सारे। अरे नहीं, नहीं, नहीं सरदार। यही देखा तो ई। हाँ, हाँ, देखे। ऐसे ताको ऐसे। अरे बिल्कुल। देखात है ना? बिल्कुल देखात है। वाह, का मार देबो तो पाता उड़ जाई। मारी तो? नहीं, ना मारो यार। फालतू में है, एक गोली का करे खत्म करबो। ठीक है। अब चलो चोरी करा जाए। लेकिन एक बात है, तू सरदारवा के भड़कावत रहो, तू ही पहले चोरी करबो ना, तो हमें लदुआई देबो। अरे तू डरात हो यार, हम शेर, हम शेर, तू परेशान ना हो, तू पीछे रहो हमरे, हम तोहरे आगे रहब, सीना ऐसे ताने खड़ा रहबो। हाँ, तो तू पहिले चोरी करबो। हाँ, हम नहीं तो मैं लदवाए देब, हमें पक्का भरोसा है, तू सरदारो क भड़कावत रहो। अरे तू डराओ ना तनको, आओ हमरे पीछे। हाँ, ठीक है, और का? अरे बाप रे, ये तो पुलिस का पहरा है। हम जाब तो बाँच जाब। एक काम करी थे, सभवा के यहाँ बझाई दी थे, अब रस्ता का कांटा हट जाए। हे सभवा, यहाँ आओ बे। हाँ सर, इतना डरात काहे हो? कुछो ना यार, असल में यहाँ का है, चक्कर आए गए रहा। अच्छा। ठीक है, यहाँ बताई। हाँ, बताओ। वह एक ठो मेहरारू के घर देखात है, अब जाओ चोरी करो। हाँ, तू हम ना जाबे भैया। हाँ, जानी थे सरदार, तू फंसावा चाहत हो। अरे हम सीनियर हन, हमार बात मनबो कि ना मनबो? अरे मानब तो ठीक है, लेकिन तू कह रहा हम पहिले से कूदब। ठीक है, हम कूदब, लेकिन जब तुमका कुछ होई ना, तो हम पीछे से खड़ा हन, पहिले तू जाओ चोरी करो। सही सरदार? हाँ, जाओ। तब ठीक है, जाइत है, बचा लियो सरदार। अरे यार, तुम महिला से डरात हो, महिला से? चूड़ी पहिर के बैठो तब तो अरे यार, अब रहाई दो सरदार, बहुत हो चुका, अब रहाई दो, हम पहिले जाब। जाओ। हम आगे जाब। जाओ, हाँ। जाओ जल्दी। ठीक है, और का? हम ही हन। आशीर्वाद। कौनो दिक्कत होई तो आशीर्वाद दियो, आशीर्वाद दियो। जाओ, जाओ, खुश रहो, जाओ जल्दी। ठीक। कौनो दिक्कत होई तो हमें याद किहो। ठीक। का हुआ? बाटला वाटला नाहीं मिलत है, बाटला इतने मुश्किल से मिला है, हम नाहीं जानित है। अरे वाह, तो मेहररुआ चली गए, बड़ा किस्मत के धनी है ना हो। चली तो धई के चापी तो वही मइहाँ। वह देखो, तोसे बतवाए के चक्कर में तलवा मारे के भूलिन गया है। का हुआ है? गउँवा में जात रहे बाबूलाल भैया के यहाँ, काम रहा कौनो। आय, ई तो मेहररुआ दरवाजा बंद करके चली गए। लाओ सरदार के लगे फोन लगाई थे। हाँ, हेलो सरदार। का भा रे? अरे सरदार, बहुत बड़ी मुसीबत में फंस गए हैं। मरवाए डारे हमें लागत है ससुरो। अरे अब का बताई तुझे, मेहररुआ दरवाजा बंद करके भाग गए। आय? मेहररुआ दरवाजा बंद करके भाग गए। तो खिड़की उड़की ना लाके कूदिया? अरे सरदार, ये घर में इतना जगह है कि केवल सांप गुजर निकल सकता है। हमार निहायत आदमी कब्बो जिंदगी में ना निकल पइहैं। तब यार, तब का हुई? अरे सरदार, कौनो मेर बचाए लो कसम से, हमार कुल लड़कवे भुखान होइहैं घरा। चलो ठीक है, हम आई थे कौनो मेर। हाँ, जल्दी आओ, सिलेंडर में तुका कत्ती बचाए रखे हन। मिल गए? हाँ, मिल गए, वही बैठा हन तब बोटे, कौनो मेर सरदार बचाए लो हमें। आओ, कौनो चीज गहना नाहीं पायो? चीज गहना? अरे कौनो मेर बच जाई है, बहुत बड़ी बात है, कौनो मेर निकाल लो सरदार, तुका अपने घर से हम चीज गहना लाइ के दे देवे यार। चलो ठीक है, हम आई थे, रखो फोन। हाँ, जल्दी आओ। का यार, फोने फोन कोचे रहत हो, तू तो ताबे ना लिया तो पहुँच गए हैं, परेशान ना हो। अरे नहीं सरदार, जल्दी कौनो मेर निकाल लो हमें बस आज। रुक जाओ यार, ताला तूरी थे हम। हाँ, जल्दी तूरो, जल्दी तूरो। मास्टर वाला चबिया रखे हैं, रुक जाओ, देखो लागत है। अरे सरदार, कौनो मेर ईंटा पाथर से जल्दी तूरो, निकालो, ये मरा जाए तो मार मच्छर काटे बाहर डारत है कुल। ताला नाहीं खुलत। ताला नाहीं खुलत है? नाहीं खुलत। अरे तो मने हम यही अंदर है, बंद रही। अरे तू एक काम करो यार, जब मेहररुआ आई खोली तलवा तब तू निकरियो। अरे हे सरदार, ऐसन गद्दारी ना करो यार, मर जाबे यार। अरे यार, तो तुमका खरती हम आपन जान दे दी यार, वहाँ ते खुटुर पुटुर हुआ थे, हमें लागत है केहू आवत है, हम जाई थे। अरे ना, हे सरदार, अरे रुक जाओ यार। अरे हे सरदार, सुनो। हेलो, आज दिन भर बतुएबे करबो, तुम्हें कोनो काम धंधा नाहीं है? कहो, रखो फोनवा, बाद में लगायो। तनिको हिलो ना, तुरंत वलार देबे यहीं पे यहाँ। तनिको हिलो ना। सिलेंडर हमार कहाँ लिहे जात है? कुछ नहीं, जल्दी बाहर निकलो, बाहर निकलो। सिलेंडर भैया रख दिया हमार, और हमें चाहे जान से मार अब भाई ज्यादा बोलबो तो तुरंत यहीं वलार देबे करो। चलो बाहर निकलो, बाहर निकलो जल्दी, बाहर चलो ऐसे, चलो ऐसे। कोई का आज बताई दियो ना तो आज यहीं मार खोपड़िया फोड़ देब तुरंत है, ठीक है? हम जाए। सिलेंडर धई जाओ भैया, हमें चाहे जान से मार दियो। नहीं, तू ही होशियार हो। हम कुछ नहीं। नीचे बैठो, बताइए, नीचे बैठो, नीचे बैठो। हाँ, उधर मुंह घुमाओ, मुंह उधर घुमाओ, बस। देखियो, लइगा चोरवा सिलेंडरवा, 2 दिन लाइन लगाए रहे, तब जाइके मिला है सिलेंडर। और तू बैठा रहो, परदेस आयो ना, अब सहीगर खायो खाना। अरे संभवा। अच्छा भैया, वाह, हम मान गए सरदार बझाए के निकरी आए वहाँ। बझाए के नाहीं निकरियान, हम बड़ा कोशिश किहन ताला तूरे के यहाँ, लेकिन ताला टूटते नाहीं रहा, बड़ा मजबूत ताला रहा। अरे अब रहाई दे हुआँ, 1 घंटा से वही रूम में बंद करम, म्याऊं म्याऊं करत रहेन, तब नाहीं आयो रहा, ताला नाहीं टूटत रहा। एक तो हमरे जिगर के टुकड़ा हो, जिगर के छल्ला हो, तुहका हम कुछ ना होए देब, एक ठू आँच ना आई, आज तू काहे परेशान होत हो? अब्बे तो लद गए होते हैं। अरे ऐसे कैसे लद जाबो, हम बाहर से निगरानी नाहीं करत हैं, ज्यादा मामला गंभीर देखिन ना, तो गोली मार दिए, वो मेहरारू मर जात, बस तुमका निकाल ली, निकाल ली। तब भाई एकांत में यहाँ घर है, गोहार होई ना पावत। अच्छा तो ठीक है, अब की बार के चोरी हम ना करब, तू ही करबो। हम बिल्कुल चोरी करब, तू परेशान ना हो तनको। हाँ, आज बाँच गए होतन तो हमार बीवी बच्चे सब भूखे मर जाते हैं। अहे सांभा, हाँ। तू थक गयो है ना, सिलेंडर चुराए के लायो है। हाँ, थक तो बहुत अब सिलेंडर यहीं से हम लेके चलब। तब ठीक है, और तो लेके चलो, का दिक्कत है? वजन लेकिन आज के बाद गद्दारी वद्दारी तनको करेउ ना। गद्दारी गद्दारी कुछ ना हुई भैया, तू परेशान ना हो, भरोसा रखो हमरे पा। ठीक है, तब और का? अब तू का हम घर तो यहाँ ला ली ना, लेकिन का है, तनी भर करिहैया हमार चमका है। सही, हमार गोड़ा बहुत बुरा पिरात है। ना लाद पाई भाई, का खरती नाराज ना हुए वाए। चलो ठीक है, हम पैदल चलते, आओ, आओ। का करत भैया बैठा? घर द्वार रखाई थे भौजाई, और का करबे? यही में रखायो। का होइ गए? चोरवे कूदा रहे घरा में, गैस सिलेंडर चोराए लइ गया है। तोहार? हाँ। तू कौन मेर रखावत रही भाई, तोहरे घर मा कूद परे, कौन मेर रहा? लंबा लंबा डील के रहा, टीका लगाए रहा, हाँ। सामर सामर रहा, कनपटी में हमरे बंदूक तान दीस। अच्छा। हाँ, कहिस कि बाहर मुँह के रहो, ताके बनाए, बस हम वहीं गिर परेन। पकड़ लिए चाहत रहा। तो तेल लगाए रहा, छोड़ा के भाग गा, नाहीं पकड़ पाएन। ओ लियो, सब बिलाए गए, तब तो ले गए सिलेंडर। ले गए भैया, का करी, 2 दिन लाइन लगाए रहन, तब गैस सिलेंडर भराए पाएन रहा। मोबाइल लाओ, साहब के लगे फोन लगाई, लाओ। हेलो। लाओ, यही लागे, अरे, हाँ, खुल तो गए, लाओ। 112 बताई ना, हाँ, 112। हेलो, हम बाबूलाल बोलित है, हमरे गाँव में यहाँ डाका गिर गया रहा कुल मिला। आय? उजार पुरौआ से। हाँ, यह नंबरवा हो भाई। भेजो, फट दे भेजो। ठीक है, ठीक। कौनो मैडम उठाए रहे। तो कहत ही कि पुलिस तुरंते जात। भैया, हम तो बर्बाद होइ गए, लुट गए, हम का करी, अब हम कैसे खाना पानी बनाई? अरे भाई, बर्बाद होइ गए, तुहका ध्यान देक चाहत रहा, गुहार करेक चाहत रहा, लेकिन अब तू कुछ करबे ना किहू, का बताई? अब तोरे कनपटिया में सब बंदूकिया तान देत, अब तू का करबा? अरे बाबूलाल का कमजोर समझे ही, बंदूकिया से डराए जाबे उनके हम भाई। उ चोरवा से हम कहन कि हमें मार दो, लेकिन सिलेंडर हमार ना लइ जाओ। हाँ। लेकिन हमें कनपटिया बंदूक तान के लइके चला गए सिलेंडरवा। अब का बताई, लियो पकड़ो, तोहरे मेहरारू लोग कई नौटंकी नाहीं खतम होते भाई, तोहरे इनका सजब सवरब ना खतम होई जल्दी। ठीक है, जहाँ जौन काम करबो वो बराबर ना करे। जाओ, साहेब आवत है तब लेके आई थे, जाओ। का बताई, ये घर रखावत रही आपन बैठ, दिन दिहाड़े न कूद परत हैं कुल। सरदार, बाटला देखो, हम चुराए लाएन। शाबाश, शाबाश खदियरू, आज तो हमार नाम ऊंचा कइ दिहो, तू सरदार बने लायक हौ। तो और का? ठीक है खदियरू, अगले प्लान के तैयारी करो अब। का होइगा सरदार? अरे देखो, आज कितना नेक काम कइस है। का? बाटला चुराए के लाएन है, और का, तू का अरे नहीं पता? बाटला चुराई ला है, ई तो हम चुराएन है। का रे, झूठ बोलत है? अरे नाहीं सरदार, हम लेके आएन है। अरे सरदार। तुमका सार अपने गेम से बाहर निकाल दे, बस मंदिरी पे यहाँ भाव भजन करबो। चुप रहो कि तो। ए काहे रोवे लाग? हमहीं लइके आएन है, उहे रोवत है, कहते कि हम झूठ बोलत रहेन सरदार से। चलो ठीक है, झगड़ा लड़ाई ना करो, अगले बारी तू लइके आओ, कौन दिक्कत है? जब दोनों जने के वह काम है तब कौन दिक्कत है? सरदार बने के सपना देखत है, ये झूठ बोलत है। नाहीं सरदार, इन्हें बनाई बन है। साहेब आयो, आयो, अरे मिट गए तब पहुँचो साहेब। अरे तब ई बतावा जाए, जब सूचना मिली तब तो हमरे आवा जाई। सब गड़बड़ाई गए मालिक। का होई गवा? मंथरा भौजाई यहाँ चोरी होई गवा। चोरी होई गवा? अरे सिलेंडर उनका उठ गवा। यही मने समझाए। नमस्ते, नमस्ते। यही समझाए गए ना कि सब आपन आपन देखभाल करे हो। अरे अब इन्हें के कहा, इन्हें घरा भय है चोरिया, इनसे हम कहे ना कि घर द्वार छोड़ के कहूँ ना जाए, लेकिन अब का बताई भैया, इनके मालिक परदेस हैं, वह फोन करा करत हैं, ये लिहा मोबाइल और भाग रहा थी। तब वही मोबाइल का तब नतीजा हुआ है। हम ताला मारे भुलाए गए रहन, तब बाद में है, मतलब ताला मारे आए तो हमें लाथे चोरा घर में बैठा रहा। अरे वो चोर ना आए रहे। तब? डकुइये रहे, डकुइये। डकुइये रहे? हाँ। पिस्तौल लिहे रहा। तब तुम्हें पहले इन्फॉर्म नहीं करे के चाही? अरे भाई, हमें पता रहा तब तो ये हमें बतिया में है, जब वो इनके कनपटी बंदूक खंदूक रख के जब चोराए ले गवा, तब आए के बताए नहीं हमसे। तब तो मामला सीरियस हो गया साहब। सीरियस से ज्यादा भी सीरियस है। तब का होए साहब? होई का? बताई थे तुम्हें होई का। एक काम करो ना। हाँ। तो सबसे पहले जाओ थाना में रिपोर्ट लिखाए का आओ। हाँ। और यहाँ सब हमरे देखी थे, अब देखी थे कि कैसे डाका पड़त है यहाँ। तब ठीक है साहब, कौनो दिक्कत ना है, लेकिन एक चीज है। हाँ, बताओ। घर हमार रखा है बगिया में, यहाँ है साहब, कहूँ चोरी ना हो जाए, हम लिखाए का आइत है। लिखाए का आओ, पूरा जिम्मेदारी हमार है यहाँ रखावे के सब। साहब, हम रिपोर्ट लिखाए का करबे, हमार सिलेंडर तो चोराई ले गया। अरे भाई, लिखाए देबो, कोई दूसरे के तो बच जाई। अब हम खानवा के पहा बनाए? अब हुआँ साहब लायक तू का सिलेंडर दे हैं दूसर। चलो पहले रिपोर्ट लिखाए का जाओ, आओ। लिखाए का आओ पहले। चलो। बैठो। चलो भैया, बाबूलाल के घर ही है वो, गए हैं रिपोर्ट लिखावे, तब तक हमरे यहीं बैठा जाए। हाँ। अरे साहब, बैठो खाली। तब? हमें लोग इतना इतना दौरा का है। हाँ। अरे कुछ तेल पानी खर्चा तो ले लेते हो। अरे आवे तो बुढ़ऊ तब लिया जाए ना, का मुश्किल है, अभी कहाँ भागा जावा जाता है, बैठो यहीं। खदरुआ। हाँ सरकार। मामला सब सही है ना? सब सही है, साहब भेजन है, पर डाका डाले है। अरे सरदार, एक तो बहुत बड़ी गड़बड़ होइगा। का होइगा रे सभा? अरे सरदार, जौने गाँव में चोरिया करे चले है ना, ओमा पुलिस के पहरा बाढ़ गा है। पहरा बाढ़ गा है? हाँ, पूरे गाँव में फोर्स है, फोर्स देखात ही। सरदार, अब लागत है चोरी ना हो पाई। चोरी होए कैसे नाहीं रे खदरुआ? अरे, डरपोकना है। अरे नहीं सरदार, अब ना हो पाई चोरी वोरी, बहुत पुलिस लगा है। चोरी होए, जब तक हम जिंदा है, जब तक चोरी होए, तोहरे लोग डराओ ना, ठीक है? सरदार जिंदाबाद। जिंदाबाद सरदार। तो कौन मेर हुई सरदार चोरी? जय महाकाल। कौन मेर हुई? बताओ। मतलब केकरे घरे पहरा लाग है? बाबूललवा के घरे ज्यादा पहरा लाग है। हाँ, बाबूलाल के घरे बहुत पुलिस लगा है। बाबूलाल के? हाँ। अब डाका वही घरे डाले के है। और सबसे ज्यादा पूरा उजार, पुरवा उजार के फेंक दिए के है। सरदार पुराने अंदाज में आई गई। हाँ। पुराने अंदाज में जब तक हम रहब, जब तक ऐसे डाका सरेआम परी। अबही हमरा सब तो छोट मोट चोरी कर रहे हैं ना, अब जब सरदार जइहें तो पूरा गांव तो सफाइन जाए। हाँ सरदार। अब हम चली था साथे। खदरवा रे। हाँ। चिट्ठी निकाल और लिख और बाबूलाल लोग घरे फेंक के आओ। पुराने अंदाज में आई गई। हाँ, हाँ। वही घरे सबसे ज्यादा डाका डाले के है। अरे बिल्कुल, हमहू कूदब सरदार तोरे साथे। और तोहरे दुई जने के डराग ना है हमरे साथे। अरे बिल्कुल ना डरा। ठीक है, आगे हम है तो पीछे रहो। बिल्कुल। गोली बंदूक के और व्यवस्था कर ली सरदार। हाँ, कर लियो। ठीक है, ठीक। जय भवानी। जय भवानी। जय महाकाल। जय महाकाल। जय भवानी। जय महाकाल। लागत है आज सरदार कूद परी है। लागत है हमरे लोग मालामाल हुई जावा जाए। अरे सोना चांदी के कोनो कमी न रही, गैस सिलेंडर। हे खदरुआ सफवा। हाँ। जल्दी आओ, जल्दी। अरे आ गए सरदार। चलो। अरे, साथ में सरदार आओ। हाँ, चलो, चलो। देख लियो भौजाई। हाँ भैया। सिल पाथर धोए का पूरे गांव में यहाँ हमारा ही एक बाटला बचा है। तब का सही कहा था भैया। अब यका बचाओ ना, अगर ई चला गए तो गांव भर भूखे मरबो। तब का भूखे तो मर ही जाई। हाँ, तो ई बाटला नाहीं गायब होए के चाही भाई, भरवा के लायन है, ठीक है। अब यह जब बचा रही, तो गांव में यहाँ सब लेके जइहें, अपने यहाँ बनाए लिया करिहें भाई, हमें कौन दिक्कत है? ठीक है भैया, उ का। तू ही ले जाओ अपने घरे, बनाए दो रोटी, हमरो संती बनाए लिहो। तब हमार वाला तो चोराइन गा। तो दिक्कत ना है, हमार है, लेकिन ई सिलेंडर ना गायब होए के चाही, एक पाए जान लो, एकर सामने बीच में धरे हन और यहीं बैठो। ठीक है भैया। हाँ, यहीं बैठ जाओ, साहब लोग उधर हैं, दिक्कत ना है, बैठ जाओ भैया, बैठ जाओ सब। का बे रे? अरे, ये कुल चिट्ठिया डाली ना, हम तो जानी मजाक है, ये तो पूरा झुंडवे आवत है यार। अरे चल, चल, चल। अरे साहब, तो का भा? चलो मारा जाए हम लोग। मारा जाए? हाँ। ए, देखो पिस्तौल, अरे इतना छोट छोट पिस्तौल है, वो देखो ना, इतना बड़ा बड़ा असलहा लिए हैं। अरे बाप रे। हाँ, पकड़ा जाए। चुप्पे निकल लियो यहाँ से। जाए, बहुत महंगा गैस सबकी भरिस रहा। उठ, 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 उठ। ए बुढ़वा, उठ। का है भैया? उठ। बहुत रंगदार बनत है, ये बटनिया दबाई दिया, बस तुरंत निपट जाबे। मार दो सरदार। हे डकवाइन, हे। उठ रे कुत्ता, उठ। अरे उठा, हमरा सरदार का हल्का में लेत रहे, पुलिस का पहरा लगाई पाओ। पहरा लगाए रहे रे। तो पुलिस ये कहाँ गए? गए उनने जहाँ जाए रहा, हमरे सबके आगे टिक पइहैं? ए डकवाइन। दिमाग ना खराब कर। ए सभवा, गैस उठाओ रे। अरे, ई उठाओ। भाई, मार दे, बोला। गैस उठाओ रे। मार के हम सब पे चली जाबो। समझ में आता है, दवाई के बस रोटी भात क्यों ना कर पाई? सरदार, हम अरे, जांगर कम होइ गए भैया ना। एक जनी भाग गई डर के मारा। अभी नहीं बचे, दाग दियो सरदार, दाग दियो। नहीं समझ में आवत रे, दागी। अरे डकवाइन, रहम करो, हमरे एक सिलेंडर बचा है। ये सारी ना मानी। चलो। चलो सरदार। सरदार चलो, भागो, भागो। वन, टू, थ्री। हे डकवाइन, लियो, सिलपातर धोए के एक सिलेंडर रहा, वो लेके गए ना, वो दोनों मिला, पता नहीं कहाँ चला गए दादा। मिट गए दादा, बताओ, कुल घेरे खड़ा रहे, तब वो चोराए लेके चला गए, कुल मिला। अरे का होइगा बाबा, का होइगा? कौनो आवाज सुने, का होइगा? का होई गवा कि का नाई भवा बाबू, तोहरे दुइ जन का का करे हियाँ बैठवाए रहेनी, बताओ। सिलपातर धोए के एक सिलेंडर रहा, वो लेके कुल मिला। बंदूक ले ले बाबू, आए रहा, बंदूक ले ले। अब बताओ, तोहरे सबके रहे कवन फायदा है? कहाँ चला गयो रहा? अरे चला गए ना बाबा, पेशाब लाग गया, चला गए ना। अब इतने घरी डकुइये आइ गए, हमें का पता कि आइ गए। अरे बाबू, 10 मिनट और बर्दाश्त किहा रहते हो यार। हाँ, पथरी वथरी बनवा ली। साहब, मामला और गंभीर होइगा। गंभीर ना होइगा, हमार पूरा गांव नाश होइगा। तोहरन के रहे कौनो मतलब ना है बाबू। तोहरे सब एक काम करो, जाओ वही सरकार का पैसा खाओ, अपने घरे सो बाबू, जाओ, जाओ। अरे बाबा, टेंशन ना ले, उ का है ना कि हमें इनके फोर्स के कमी होइगा रहा। अब जाइत है थाना से फोर्स लेके आई, तब रखवाली करबे। अरे अब का रखैबो बाबू, बाबू राल का ई टिकठिया लगा, ओ रखैबो? आय? जब कुछ बचबे ना किन तब का? ऐसे तोहर फोर्सो आइ जाए, उन्हों के टाइम पर पेशाब लाग जाए बाबू। जाओ तोहरे अपने थाना जाओ बाबू, हुआँ अपन थाना रखाओ ना, तोहरे हुआँ सिलेंडर उलेंडर चोराए ले जाए, जाओ। चलो भैया। चलो। आया है, फोर्स के कमी रहा, पता नहीं कौन इन्हें सबका पुलिस बनाए देस। भाग गए ये डर के मारे कुल मिला हो।